का है अम्मा? अरे मैया, कहती रहूँ कि बजारे तक जाए का रहा है, चलिहे का लेवा के? हाँ चलिहौं, काहे ना चलिहौं, चल। अपनी मेहरिया ते पूछ ले भाई, वो ना कुछ कहे लागे बादी के। अरे ओथे का पूछे का है, चल तैयार हुई जा, मैं लेवा चलौं तो। सुना हो, बजारे तक चले का है। काहे का जाए का है बजारे? अरे कुछ सामान लें का है, ओन्हा कपड़ा लें का है, वो काहे का जाए का है? टिकुली बिंदी लाए का है, अब तुमका का एक एक बात बताऊं मैं? तो टिकुली बिंदी, आज मैं कहूँ न जइहौं, आज अम्मा का जाए का है लेवा के, औरे दिन जैसु। अम्मा का इतना जाब जरूरी नहीं है, उहीं औरे दिन चली जइहैं। जरूरी है, तोखा ज्यादा जरूरी टिकुली बिंदी तोर। हाँ, जरूरी है। तो जा, पैदल चली जा। काहे चली जाऊँ पैदल? कीचड़ में मुँह पाँव न सनी जइहैं, पैर गंदे हुई जात हैं। अबे काले पैडीक्योर मैनीक्योर करा के आई हूँ। या का आए? वो तुम न जाना का आए, चला बजारे। अरे पैडीक्योर मैनीक्योर, मोरे लड़िका के पैसा सब ऐसे बहाए परी है। अम्मा, मैं पैसा नहीं बहावती हूँ, ओते हाथ पाँव के नहा साफ कीन जात ही, तो वह साफ करावा हूँ। ले अल्ले, हम पंचन का रोज जाए का हार ख्यात, अइया मेर पानी कोर माडी कोर करावन तो होई चला। अई पंचन के घर में बैठे बैठे नहा मैलात ही, तो करौती ही पाडी कोर मानी कोर। अम्मा, ओखा पाडी कोर मानी कोर नहीं कहत, पैडीक्योर मैनीक्योर कहत ही। अम्मा का ना बताओ तू का कहत ही। ऐसा खूब ऊट पटांग करा करा पैसा बहाओ, तोर बाप धरी का हुई कमा के। ऐसा है कि बात बात में मोरे बाप का न ले आवा करा। का बताऊं दादा, ऐसे चिपाड़न के घरे मार बियाह भा है। हाँ, तो उलूल का जुलूल बहाओ पैसा, हमें कुछ ना कहो तो खुशी है। एक एक रुपया कमाए में कितना मेहनत लागत है, तोखा उध नहीं है। पूरा दिन खेतवा में मरे का परत है। हाँ, तो मैं का करूँ? तू कुछ ना करू, तू यहीं बैठू घर में। हौ, मैं अम्मा का लेवा के जइहों बजारे, ज्यादा टिपिर टिपिर ना करू बीच में। अहाँ, मैं जइहों। जा लड़िकवा, यही का लई जा भाई, ठाड़ ही के इधरे कान खाए है मोर। अरे अम्मा, एखा कहाँ द्या, तुम चला, एखे रोजे के काम अही। का रोज के काम अही? अब मोखा टिकुली बिंदी ना चाही? का चाहती है, ऐसे रहो? हाँ, तो मैं लेवा के ना जइहों। तुम जइहा, तुम्हारी माछी जइहा। देखत ही अम्मा, कैसे कहत ही, मैं ना जइहों। एक साइकिल ही, अम्मा का लेवा जाऊं कि तोखा लेवा जाऊं? मोखा लेवा चला। तो बाप नहीं लावा साइकिल, अम्मा साइकिल लेवावत अइस। हाँ, तो 500 रुपया महू दीन ते वही मा। अब कहाँ ते लाई रहा तू 500? मोरे है पैसा, अब वहीं का दई दीन है। तुम्हार मुँह, तुम्हार पैसा ना होय वही, मैं अपने मइके ते लाई रहूँ। अम्मा, देखो कैसे कहत ही। बउआ मोर मुँह ना खुलवाओ तू, तोरे कीन धरा है सब कुछ। तो तोही देखू, अम्मा का देखे, तोर ही मन पसंद आए ना, तो तोही देखू। उलरा फिरत ते मैं यही ते बियाव करिहों, मैं यही ते करिहों बियाव। तो अब अम्मा ते का कहा था, तोही देखू। आवत ते बियाव खातिर एक ते एक रिश्ता, एक ते एक सुघर नार बिटिया, लेकिन तोखा यह छिपकली ही पसंद रहे, का करिहे? अब कहे रोआवा था अम्मा ते, जैस कीन है तैस झेलू। अम्मा, अगर मैं छिपकली हो ना, तो तुम्हारा लड़िका झिंगुरा है। कहती ही एक ते एक सुघर नार बिटिया आवती रहे रिश्ता में। इनके रूप है लाइक? वो तो मोरी मती मारी के रहे कि मैं कई लीन हूँ, आ नहीं तो महू का सरकारी नौकरी वाले तमाम लड़िका मिलत ते। लेकिन मोर बुद्धि खराब रहे कि ये बदखलूस का मैं पसंद कई लीन हूँ। सुन ले, कौनी मेर कहा थी। अम्मा, तुम तो आउ लड़ावा में रहती हवा। सुन ले, सुन ले। नहीं, तू तो बहुत सीधिया। देखा तो, आई सीध मेहरिया, गऊ मेहरिया कहाँ मिली? मही लड़ाका हो बस। हाय हो, तब वही में तुम महतारी पूत का झेले हो। आ नहीं तो आउ कौनो होती तो कब के भाग जाती, कब के तुम भगा दीन होती हो। देखा था कैसे कहा थी। मैं का देखा हूँ, मोर तो खोपड़ी चढ़ी गई। मैं रोजे देखत हूँ, सुबेरे ते शाम तक। जब ते बियाह बस असु देखते हुई गा, तोहू देख ले। हाँ, दहिजरऊ, यह देखावे खातिर तो बियावे कीन हो। मैं काहे का देखूं, देख तू, तोर बाप। तहरे तोहू उलरा रहा, और वह उलरा रहा है। उलरी उलरी गे रहा, और फिर उलरी उलरी बियाव कीन ते हो। अरे भगवान, मार बियाव। ऐसा नाटक फैलाए हैं, ना चलो तुम, चला मोखा देर होती। ना गयो मैं कहूँ, मैं ना गयो कहूँ। मोरे लगे नहीं है तोरे टिकुली बिंदी खातिर पैसा। ससुर जब देखे तब एक समाने घटा रहत है तोर। या बताओ कि तू मोखा लेवा के चली रहा कि नहीं? चली रहा हूँ अम्मा, देखत नहीं यही कैसे करकटाए करी पारी ही इधर खोपड़ी के। हाँ, मैं जइहों। अच्छा मोखा लेवा के ना गयो तो समझ लीनो। मारिहों लात तो साइकिल नाली में गिरी फिरी। फेंकेस तू, तोरे मुड़े में गुम्मा ना दई मारो तो। छू के दिखाओ तुम, छू के दिखाओ भला। रुक जा तू, रुक जा। अरे भगवान, लड़ी मारा एक दूसरे ते। कहाँ ते मैं कहि दीन्हो बजारे का, जात ही मैं पैदल चली जइहों वनीक। ऐसा कुकुर बिलारी हस लड़े परे हैं, का बताऊं। अम्मा का रिसिया दीने, मिली गे तोखा शांति? हाँ, मिली गे। अच्छा सुना ना। हट दूरी, दूरी रहो। अन्ने भड़कत है, सुनिया तो। का है बताओ? पहले नीके तो बोला। हाँ, बोली रहा हूँ, बताओ। होटल मा खाए क मन है मोर, चलिया का लेवा के? बात न कई दिनों से तुम होते होटल के। बड़ा खिरझिराहा मनई है, इतना नीके कहूँ फिरो न माना।